अरे भौजी के गाना गावत गावत आए रहिन, कह रहिन कि कहे रहिन, तब जायो आराम करित बा, अब खाए पी के देखी त हमार भैया अबहीं छोटकना आए नाहीं, देखी त कहूँ से जुगाड़ लइके आई खाना वाना के, कहत रहा आज खाए वाए कत्ती। कलियो भूखे रह गए रहन, आज तो खाए रहन थोड़े बहुत। जब अबहीं तो खाए नाहीं पड़े, काव कही तब यहाँ सबके सब काव ये काव रही कही। ए भैया, ए। हाँ। चल, नहीं कि खाना, लकड़ी वकड़िया कुछ ना आए, नहीं तो हाँ। कहीं नहीं तोर हथवा गोड़वा हम बार दिया। हमार हथवा गोड़वा? हाँ। बांध के बांध दिए यार। कहीं ना, तोर हथवा गोड़वा बार दे चूल्हा में, तू ही बनाए दिया यार, हम तो तोरे भौजी से तंग होइ गए, जब देखो तब हमरे ऊपर जीव के काल बनत ही और कुछ नहीं। चलो देखी काट लाई, मंगरू है नहीं ना? नहीं, ससुरारी गए ना? ससुरारी गए। चलो देखी आज मंगरू है नहीं, जौन है। अब देखो हे, चढ़ो, हम चढ़ा। जो भैया के आवत बा, जौन ना चिल्लाने तो जान लियो, टेंगरिया से तोहे काटब फिर। ठीक भाई। हाँ, और सही ढंग से काटब। ठीक। अगर हम पकड़ गए ना, आज थाना वाना बंद भैन, तो जान ले फिर तोहे ले चलब कहूँ। छूट गए। हाँ। ठीक है, कहूँ तगड़ा वाला झूर पेड़ हेरो, तबे काटत सिखाई, और नाहीं तोरे भौजी तो आज हमें काट के बनाई दी है। हाँ। और जौन बांध वांध के हाथ गोड़ से मारी दी है। ई पेड़वा नाहीं समझ में आवा। हाँ, नाहीं समझ में आवा। और ये तो दूसरा या तीसरा पेड़ हुए, समझ लियो। वो नहीं समझ में आवत यार। हाँ, बस। यही पर हम जौन है चढ़ जाई तो तू निचवा लकड़िया उठा उठा रख्यो, हाँ? ठीक है। अब देखो हे। हाँ। आवे तो बताए दियो पहले। क्यों रे? बड़ी बात। गिर गए न यार, तो फिसलत है यार। तोहरे बस के ना है, लागत तोही क बरिहैं आज। हमारी बरिहैं? नाही बरिहैं का है यार, हम चढ़ के देखाए भी यार लियो। ले, चढ़ गया। हाँ, और जौन मंगरू अइहैं तो बतायो। हाँ। ठीक। के ये काटब आज। काटो। जौन केहू देखे तो बतायो, ठीक है? हाँ। रुक जा भैया, काटी थे। नहीं तोरे भौजी हमें बारी दीहैं। Oh no! कहाँ हो भैया? जात हन भैया, ये बजारे, ये सिलेंडर लावे। अच्छा, अच्छा। गैसवे खतम होइ गए भैया, अब काव कहे जो जा, तब सिलेंडर के कौन जरूरत? हमरे तमाम बड़ा, बहुत बड़ा बगिया परी है, अब तमाम पेड़ झुरान है। हाँ। चलो, तुम्हें दिखाई दी, वही में से चाहे जो छांट बीन के काट ले जाओ। चलो भैया, दिखाई दो भैया। हाँ, हाँ। तो वहाँ रुपया फूके कौन फायदा है? हाँ भैया, चलो दिखाई दो। कम से कम तो हम ना यूज हुआ, तो हमरे, या तुम ही चलो यूज करो का। हाँ, तो बैठो भैया, साइकिलिया पर चलिए तब। बैठ ली? हाँ। अगवा बैठी, पीछे बैठी? नहीं, अगवा बैठ लियो, कहाँ पीछे? अच्छा, अच्छा, चलो। लाई, चलो, चलो। पिया बसे दिल लगा ली हो। तो चलो, तुम्हें दिखाई दी, हमरे पास ये ना भैया, सिलेंडर के ढेर लगाया है ना। हाँ। हमें ये लकड़ी पथरी के काम नाई है। हाँ। और कतनो जन का लकड़ी पथरी दे दे, ये हम फिराए दे हैं। हाँ। कतनो जने। हाँ। हाँ, और तो चलो, तुम्हें दे दी। और तो मने अब लकड़ी हाँ भैया, हाँ, हाँ, और का, हाँ। इतने देर ये कुछ देखा जाए। हाँ, तो चलो, ऐसा नहीं, आओ, चलो दिखाई। ए भाई, देखो, केउ आवत वावत तो ना है, ध्यान से देखो। ए, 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 यही से ध्यान से यार। भाग, आओ। ए भैया। हाँ, कहाँ, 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 अरे उतरो, उतरो, नहीं तो आज हम वाला ए भैया। कहो, वह क्या कह रहा भैया, हम का हुआ समझाने गए ना, तू सब यहाँ मारो धारा है दिया था। अरे नहीं भैया, नहीं, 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 सुनो भैया, बताई थे ना, हमार मेहरुआ जौन है आज धमकी दिहे रही। धमकी दिहे रही तो हमार तो पेड़वा, ई मने बगीचा पूरा खाली कर दियो, ई एको पेड़ रखो। अरे भैया देखो तुम कहन नहीं काटत हो। नहीं भैया, हाँ। आज पहली बार आ रहे, तू गए रहो समझाने। तो मने का पता लगाए रहो, अब हम यही नाते जुड़ते कहन ना रहे भैया तुमसे। हाँ, हाँ। कि चलो दिखाई दी, नहीं तो अरे बात ना है, हमार मेहरुआ जौन है जाने तो काव कही, हाँ। कही अगर लकड़ी नहीं आया। हाँ, तो ई कहा रही है, गड़वा हम काट देंगे, हम काट देंगे। देखो, देखो, ई डायरेक्ट कही ना, हाँ। कही लकड़ी नहीं आई, हाँ। तो तुम्हें आज हथवा गोड़वा बांध के तुम्हें चुल्हो में बारब। कुछ नाहीं भैया, एका ले चलो, ताले में बंद कराई दियो। ए, ना भैया, बंद कराई दी। हाँ, बंद कराई दियो। नहीं, ऐसे पूरा गदेलवा साफ कर डारी। पिल्लू, पिल्लू भाई, भैया, ले चलो भैया, एका बंद कराई दियो। छोटे छोटे बच्चे हैं भैया। हमार मेहरुआ का करी? तुम्हार बंद कराए तब। हमार मेहरुआ का करी? रोवत वही घरा। अरे तब मेहरुआ का करी भैया, रोवा। खवाओ पियाओ, जिम्मेदारी हमार रहे अब। अरे 3 दिन से हम कुछ नहीं खाए पाएन भैया, भूखे ही मरत रहे। जेल में खायो, जेल में खायो। जेल में मिला था वो खनवा? खाना वहाँ फ्री सेवा है। सही मिली? मेहरारू हम तहार हम राखब, ओकर ना भैया, नहीं, नहीं, लइके चलो, नहीं लागे, लइके चलो। भैया, नहीं। ना जाओ खुआए, ई सब कुछ समझ ले। और ये बताओ भैया ना, तू कितना कहाँ कहाँ काटे, ओका हमें दिखाओ आज। हाँ कितना भैया, तू चलो, हम दिखाई दी थे। चलो। जितना कहाँ कहाँ काटे, चलो। आओ, चलो भैया। हाँ, आओ। आओ, तो लेकिन एक बात है भैया, हाँ, पुलिसों में मरियो ना, बताओ पुलिसों से कि हम ही काटे। ये पेड़वा पूरा गिराए दिया है। अरे भैया, ई काटे नहीं है, देखो यहाँ सुआ तक का। अरे दादा, ये इतना काट अरे भैया, देखो। हाय दादा, ये तो वो हरका काट डारी, मोटवरका काट डारी। हाय दादा, ये इतना मोट मोट, ये के लाद के ले जाए कोई वही? अरे भैया, हम मेहरुआ मारे जरूरी रही। देखा तो कितना मोट मोट काटे है। हाँ, ये देखो भैया, ये कितना मोट मोट काटे हो, ये इतना मोट मोट काट जात है। कहा तो पातर पातर नल्ला खत काटे हैं। हाँ भैया, पतरे पातर रहा, लेकिन ये मुँहने रहनी, तू कैसे देख लियो भैया? हमसे तो बता रहे हो कि इतना ही मोट मोट ही, पातर पातर। अरे भैया, हम पूरा पेड़वे बाहर आए ना। तुम्हें बिना सजा दवाए भैया छुट्टी ना है। ना, अरे भैया सुनो। हाँ, हाँ। हम जौन है ना, नहीं काटब भैया। No, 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 no. भैया, कहाँ से मार डाल, बस करब, बस करब। तब तुम्हें माफ भैया, जेल में ना भेजो भैया, माफ कर दियो भैया। आज के बाद हम तो नहीं भेजा, कब्बो नहीं दिखाई पर भैया, कब्बो नहीं, हाँ। कान पकड़त हो, कान पकड़ित बा भैया, कान पकड़ित बा। अच्छा, तू छोड़े दीत बा, हाँ। लेकिन आज के बाद यह बगिया में तुम्हें नजर ना आयो। ठीक भैया, कब्बो ना, लेकिन हमार टंगरिया दे दो टंगरिया अंगरिया अब ना पाइबो। अरे भैया, हम ना जाने तो घरों से मार भगाए दी भैया। चले जाओ, लेकिन आज के बाद ही अब काल से हम जाए तो बम्बई दुबई कमा भैया। दुबई बम्बई कमा। ये जौन है, ऐसे कुछ। ठीक, ठीक, जाओ। हाँ। तो हो भैया, पेड़वा यहाँ हुए, जौन बचा है थोड़ बहुत। हाँ। एका तू जरिए से कटाई का, हाँ। कैसे लदाई ले जाओ, चाहे टाली ट्रैक्टर ले आओ, चाहे मूड़न लाद ले जाओ, हाँ। चाहे साइकिली से, चाहे मोटरसाइकिल से लाद ले जाओ। हाँ भैया, कटा ले जाओ, बिहान कटा तोरे घरे लकड़ी पथरी का, हाँ। तू ले जाओ, ठीक है? हाँ, और हम चलित बा घरे, भाई, हम जाए के प्रधान के यहाँ। हाँ। तोरे प्रधानों से काम बा। हाँ, चलिए, तब तक सब्जी वब्जी हमहू ले ली, भैंसवा हाँ, तो गैसवा का कौन काम है? गैसवा तो आप तुम्हें कटाई लियो। हाँ, चलिए, तब सब्जी वब्जी ले लिया जाए, हाँ, सब्जी ले लियो, और कब बिहान लगा ले जाओ, ठीक है? हाँ, तब चलो, ऐसे निकल चला जाए और हाँ, ठीक। कहाँ हो भैया? जात हन भैया, ये बजारे, ये सिलेंडर लावे। अच्छा, अच्छा। गैसवे खतम होइ गए भैया, अब काव कहे जो जा तब सिलेंडर के कौन जरूरत? हमरे तमाम बड़ा, बहुत बड़ा बगिया परी है, अब तमाम पेड़ झुरान है। हाँ। चलो, तुम्हें दिखाई दी, वही मा से चाहे जो छांट बीन के काट ले जाओ। चलो भैया, दिखाई दे भैया। हाँ, हाँ। तो वहाँ रुपया फूके कौन फायदा है? रिश्तेदारी भी चीज अपन तहार, हमार तहार हाँ भैया, चलो दिखाई दियो। कम से कम तो हम ना यूज हुआ तो हमरे, या तुम ही चलो यूज करो का। हाँ, तो बैठो भैया, साइकिलिया पर चलिए तब। बैठ ली? हाँ। अगवा बैठी, पीछवा बैठी? नहीं, अगवा बैठ लियो, कहाँ पीछवा अच्छा, अच्छा, चलो। ले चलो, चलो, तुम्हें दिखाई दी। चलिए भैया। हाँ, ले चलो। हाँ, चलो। तो चलो, तुम्हें दिखाई दी, हमरे पास ये ना भैया, सिलेंडर के ढेर लगाया है ना। हाँ। हमें ये लकड़ी पथरी के काम नाई है। हाँ। और कतनो जन का लकड़ी पथरी दे दे, ये हम फिराए दिया है। हाँ। कतनो जने। हाँ। हाँ, और तो चलो, तुम्हें दे दी, और जब उठत बा, तो मने अब लकड़ी हाँ भैया, हाँ, हाँ, और का, हाँ। रिश्तेदारी है, कुछ देखा जाए। हाँ, तब चलो, ऐसा नहीं, आओ, चलो दिखाई। ए भाई, देखो केउ आवत वावत तो ना है, ध्यान से देखो। ए, यही से ध्यान से यार। भाग, आवत है। आओ, आओ, जल्दी आओ तो भैया। काटे काटे आते हो, ए भैया। दिखाओ, दिखाओ तो। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। पकड़ो। हाँ, हाँ, भैया। उतरो नीचे, उतरो हाँ, नीचे। कहाँ पे, वही कहाँ पे जाए, क्यों, कहाँ पे? अरे उतरो, उतरो, नहीं तो आज हम वलार दी अबकी। ए भैया। कहो, भाई, क्या कह रहा भैया, हम का हुआ समझाने गए ना, तू सब यहाँ मारो बाहर आए दिया था। अरे नहीं भैया, नहीं, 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 नहीं। सुनो भैया, बताई तो ना, हमार मेहरुआ जौन है आज धमकी दिहे रही। धमकी दे रहे तो हमार तो पेड़वा, मने बगीचा पूरा खाली कर दियो, ई एको पेड़ रखो। अरे भैया देखो तुम नहीं काटत हो। नहीं भैया, हाँ। आज पहली बार आ रहे, तू गए रहो समझाने। तो मने का पता लगाए रहो, अब हम यही नाते जुड़ते कहाँ ना रहे भैया तुमसे। हाँ, हाँ। कि चलो दिखाई दी, नहीं तो जो है। अबे ना भैया, वो बात ना है, हमार मेहरुआ जौन है जाने तो काउ कही, हाँ। कही अगर लकड़ी नहीं है, हाँ, तो ये कहाँ रही है गड़वा, हम नहीं भैया, नहीं। हम काट देखो, देखो, ये डायरेक्ट कही ना, हाँ। कही लकड़ी नहीं आई, हाँ। तो तुम्हें आज हथवा गोड़वा बांध के तुम्हें चुल्हो में बारब। कुछ नहीं भैया, एका ले चलो, ताले में बंद कराई दियो। हे ना हाँ, भैया, बंद कराई दी। हाँ, बंद कराई दियो। नहीं, ऐसे पूरा बगीचा साफ कर डारी। पिल्लू, पिल्लू भाई, भैया, ले चलो भैया, एका बंद कराई दियो। छोटे छोटे बच्चे हैं भैया, हमार मेहरुआ का करी? तुम्हारा बंद कराए तब हमार मेहरुआ का करी? रोवत वही घर। अरे तब मेहरुआ का करी भैया? रोवत हम राखब हो। ऐसा कैसे भैया? खवाओ पियाओ जिम्मेदारी हमार रहे अब। अरे 3 दिन से हम खुद नहीं खाए पाएन भैया, भूखे ही मरत रहे। जेल में खायो, जेल में खायो। जेलिया में मिलत हो खनवा? खाना वहाँ फ्री सेवा है, सही मिली? मेहरारू हम तहार हम राखब, ओकर खाना ना भैया, नहीं, नहीं, लइके चलो, नहीं लागे, लइके चलो। भैया, नहीं। ना गाड़ी हाँ, इन्हें बैठाओ साइकिल पर। तीन लड़के हैं, गाड़ी में ला दो। अच्छा तो भैया, नात बात ना, ये गाँव खुआ है, इनसे कुछ समझ ले। और ये बताओ भैया ना, तू कतना कहाँ कहाँ काटे, ओका हमें दिखाओ आज। हाँ कतना भैया, चलो, हम दिखा दी थे। चलो। जितना कहाँ कहाँ काटे, चलो। आओ, चलो भैया। हाँ, आओ। आओ, तो लेकिन एक बात है भैया, हाँ, पुलिसवे मरिहे उरिहे तो नहीं? पुलिस नहीं, जब अब हम तुम्हें समझाए बा, देखिए कितना हिसाब से काटे हो। ठीक भैया, लेकिन भैया देखो, ये कुल दिखाई जितना काटे ही, लेकिन कुल ना बताओ पुलिस उस की हम ही काटे। ई पेड़वा पूरा गिराए दिया हो। अरे भैया, ई काटे नहीं है, देखो यहाँ सुआ तक का। अरे दादा, ये इतना काट डारे। काट डारे न भैया, देखो। हाय दादा, ये तो हरका काट डारी, मोटवरका काट डारे। हाय दादा, ये इतना मोट मोट, ई के लाद के ले जाए कोई वही? अरे भैया, हम मेहरुआ मारे जरूरी रही। देखा तो कितना मोट मोट काटे है। हाँ, ये देखो भैया, ये कितना मोट मोट काटे हो, ये इतना मोट मोट काट जात है। कहा तो पातर पातर नल्ला खत काटे हैं। हाँ भैया, पतरे पातर रहा, लेकिन ये मुँहने रहनी, तू कैसे देख लियो भैया? हमसे तो बता रहे हो कि इतना ही मोट मोट ही, पातर पातर। अरे भैया, हम पूरा पेड़वे बाहर आए ना। तुम्हें बिना सजा दवाए भैया छुट्टी ना है। ना भैया, देखो हमरे तीन तीन लड़कियाँ। अरे भैया सुनो, हाँ, हाँ। हम जौन है ना, अब नाई काटब भैया। अच्छा, अच्छा, वो मेहरुआ ना तो तंग होइ गरन भैया, कहत रही मार डारब, यस करब, वस करब। तब तुम्हें माफ भैया, जेल में ना भेजो भैया, माफ कइ दियो भैया। आज के बाद हम तो नहीं भेजा, कब्बो नहीं दिखाए पर भैया, कब्बो नहीं, हाँ। कान पकड़त हो? कान पकड़ित बा भैया, कान पकड़ित बा। अच्छा, तू छोड़े दीत बा, हाँ। लेकिन आज के बाद यह बगिया में तुम्हें नजर ना आयो। ठीक भैया, कब्बो नहीं, लेकिन हमार टंगरिया दे दो टंगरिया भैया। टंगरिया अब ना पाइबो। अरे भैया, हम जानो तो घरों से मार भगाए दी भैया। चला जाओ, लेकिन अब आज के बाद ही अब काल से हम जाए तो बम्बई दुबई कमाब भैया। दुबई बम्बई कमाओ। ये जौन है, ऐसे कुछ चोरी चमराई करे, कुछ नहीं धरा। अब देखो, गैर हम समझाने, हमें का पता रहा तू ना भैया, हमें पहले खबर मिला रहा। हाँ, चलो। तो मेहरुआ हमारे बताए, तू समझाने जा। ठीक, ठीक, जाओ। हाँ। तो हो भैया, पेड़वा यहाँ हुए जौन बचा है थोड़ बहुत। हाँ। एका तू जरिए से कटाई कर, हाँ। कैसे लदाई ले जाओ, चाहे टाली ट्रैक्टर ले आओ, चाहे मूड़न लाद ले जाओ, हाँ। चाहे साइकिली से, और यहाँ तुम्हें काट के लाद ले जाओ, ठीक है? हाँ भैया, कटा ले जाओ, बिहान कटा तोरे घरे लकड़ी पथरी का। हाँ। तू ले जाओ, ठीक है? हाँ, बिहान चलित बा घरे भाई, हम जाए के प्रधान खिया। हाँ। तोरे प्रधानों से काम बा। हाँ, चलिए, तब तक सब्जी वब्जी हमहू ले ली भैया, गैसवा वैसवा देख ली का है, नहीं तो गैसवा हाँ, नहीं तो गैसवा का कौन काम है? गैसवा तो का तुम्हें कटाई लियो। हाँ, चलिए, तब सब्जी वब्जी ले लिया जाए, हाँ, सब्जी ले लियो, और कब यहाँ लदा ले जाओ, ठीक है? हाँ, तब चलो, ऐसे निकल चला जाए, आओ दोनों ठीक। जने।